हो मैया कहवा लगायू बड़ी देर, हो मैया कहवा लगायू बड़ी देर, भवनवा में आवा चली। हो मैया कहवा लगायू बड़ी देर, हो मैया कहवा लगायू बड़ी देर, भवनवा में आवा चली। हो मैया कहवा लगायू बड़ी देर, हो मैया कहवा लगायू बड़ी देर, भवनवा में आवा चली। हो देवी कहवा लगायू बड़ी देर, भवनवा में आवा चली। ओ तोहर बिना मैया माली न आवै, तोहर बिना मैया माली न आवै, माली न आवै मैया माली न आवै। हो मैया, हो मैया हरवा गुछत लगई देर, हो मैया गजरा गुछत लगई देर, भवनवा में आवा चली। हो मैया हरवा गुछत लगई देर, भवनवा में आवा चली। ओ तोहर बिना मैया कहरा न आवै, कहरा न आवै मैया कहरा न आवै। हो मैया कलसा गुथत लगई देर, हो मैया कलसा गुथत लगई देर, भवनवा में आवा चली। जय माता रानी की, कल्याण कर। हे भगवती, जौन कुछ गलती होए तौन क्षमा किहू माता रानी, भूल चूक माफ किहू। लड़िका बच्चा पस परानी सबका आनंदित किहे रहा हे भगवती। सब अनजान होए माता रानी, कुछ ना आवत जात उन्हें सबके, बैल बुद्धि होए कुल माता रानी, जौन कुछ भूल चूक होए ओका माफ कइ दिहो। हे बनवारी के माई, माना चाहे न माना, मुला जब माता रानी के नवरात में आवत है, केतना चारों तरफ आनंदित होइ जात है। देखा थू बहिनी, माहौल केतना बढ़िया बदलि जात है। हाँ, देखा बहिनी, भजन कीर्तन ढोल नगारा बाजत रहत है, कुल मेहरारू बैठी गावत बजावत रहत ही, कहूँ पचरा गइहैं, कहूँ देवी गीत गइहैं, कहूँ बहिनी पूजा पाठ होत रहत है। जान ला कि हमरे टोला भरे में बहिनी तू ही नहीं हऊ इतनी बड़ी पुजारी, जौन बहिनी 24 घंटा जब देखा तब्बे पूजा पाठ करत रहत हो। और क्यों मेहरारू बहिनी इतना पूजा पाठ करती नहीं पूरा गाँव भर में। अरे बहिनी, कुल माता रानी के आशीर्वाद हुए कि जौन कि हम बैठ के पूजा पाठ कर पाइत बहिनी सुबीते से। और आजकल के कितना बूढ़ पुरनिया है बेचारी, उठिन बैठिन नाय पौती, तो बहिनी वो पूजा पाठ कहाँ से कर पइहैं? उनके सबके जान ला कि उठब बैठब पहाड़ भय बा। बहरे भीतर होइ जाए बहिनी, सब अपन कइ लेत जाए, उहे बहुत भारी बात यह है। हाँ, आजकल के जमाना में है। हम तो बहिनी यही माता रानी के भक्ति में हमेशा लीन रहित है, काहो चीज से बहिनी हम वास्ता नाय रखित। मुला बनवारी के माई, इतना कुल बेटवा पतोहे पे अबहीं से निर्भर नहीं रहे के चाही तुमका, जस तुम कुल तल्ला मुल्ला छोड़ दिया हो। मान ला भियान के बेटवा पतोह तुमका निसारी दिए घरे में से, तो तू कहाँ जाबू? कैसे बात करे तू बहिनी बहिरा? ए बहिनी, कहाँ जाबे कहाँ? जहाँ माता रानी अपन लई जइहें तहाँ जाबे, और जब तक बहिनी रखिहें सुबीते तब तक रहब। बुढ़ापी में हियाँ का कह सकित है? नहीं, देवी जी के अपन सहारा है बहिनी, नहीं सहारे अपन हमहू यही पूजा पाठ कीन करित है, भजन कीर्तन गौनई बजई, अकेले रहित है बहिनी, जियरा अकुलात है, यही के नाते तुमहू के बलाई लेइत है। हाँ बनवारी के माई, ई बात तो सही है। हमहू आइत बहिनी, जब से तोहरे खिया आवे लागेन, तब से हमरो बड़ा मन लागे लाग पूजा पाठ में हियाँ। तहार जान ला कि भजन कीर्तन देख के जान ला बहुतै निक लागत है बनवारी के माई, बहुतै। मुला तहार पतोहिए बहिनी केउ जनी नहीं देखाए परी। अरे पतोहिया ओतोहिया अपन कुछ करती होइहैं बहिनी, लाग लपटियाई के, कवन जरूरत है उनके सबके बूढ़ पुरनिया के लगे। हमरे सब अपन पूजा पाठ यही कई लेवे, भोग वोग लगाई देवे माता रानी के। हाँ, बैठ के अपन चाह पानी की जाए। अब अपन पतोह हैं, अपन जौन मन कहे तौन करत जाए, सब लड़िका बच्चा हैं। बहिनी हम बलौबो नहीं करित पतोहन ओतोहन का। हमका जौन अपन करक रहत है, कुल बहिनी अपन जुटे जुहाई के, अपन माज धोई लेइत है, अपन पूजा पाठ के बर्तन वर्तन, और बैठ के अपन ही पूजा पाठ करित है माता रानी के दरबार में हियाँ। बहिनी, अब बहिरा, बहिनी, आरती अब धई दे, आरती होई गे माता रानी के। तोहरे सबका बहिनी, तुमका बहिनी प्रसाद दई देई, लई जा अपने पतोहन का, नातिन का, सबका बहिनी बाँट दिहु। और टोला पड़ोसी में दू चार लड़िका बहिनी अगर मिल जइहैं केउ तो कहि दियो कि जा जो बाटे हमरे किहाँ प्रसाद ले आवे बहिनी, हम देखा ढेर के प्रसाद रखे रही थे, आपन दइ देई थे। और ना तो बहिनी वही संझक जूनी जाबे वही मंदिर पहिया तो बहुत गरीब दुखिया बैठा रहत है बेचारे। केउ बहिनी 2 दिन के उपवास हा, केउ बहिनी 4 दिन के उपवास हा। बहिनी उन्हें सन का आपन बाँट बिकिन देई थे, सब आपन बहुत खुशी मना हियाँ खाई लेते हो बहिरा बहिनी। और काहे ना खाई लेइहैं बनवारी के माई, भला प्रसादो केउ काटत है। जान ला कितना दान पुण्य के काम करती हो, बहुते नीक काम है तहार। हाँ बहिनी, जब तक जांगर पैरुख बा तब तक आपन जौन भक्ति भाव कइ पावत हई माता रानी के करत हई, और जब ना रहे तब देखा जाए। वो तो है ये बा हो बहिनी। यह देखा है तो बुढ़न चहरे का, यहाँ अपना बैठ जइहैं, अपने सखिन का बलाए लेइहैं, यहीं बैठ के मान का सामान हमार फूंक देती हैं, जितना रुपया पैसा बा कुल डरियाए डालत ही बैठे बैठे। बहुत दाता धर्मी बनी हैं ये। दान के चौरा बैठी हैं, दान के चौरा पे बुढ़ंचा। हाँ, दूसरे कमाही पहिया। अपने भतारे जितना रुपया पैसा रहा कुल तो डरियाए दी। हमरे सन के मनसेधू कमाही फूंके लपटियानी है। बोला हमरे रहत ऐसन कतई न हुए दिया भाई। अब देखा हम जाए के कही तो उनसे कि बंटवारा कइ दे घर के, और जो मन कहे तो अपन बूढ़ा सूढ़ा जाए, अपन पूजा पाठ करें। एक बड़की जिज्जी से बताई थे बहिन। हाँ, नाही तो मारे हैं जो कचवाई दिए हैं हमारे। कहो बड़की जिज्जी, तुमका कुछ करे वरे का है कि नहीं? अरे का होई गे छोटकी, काहे इतनी रिसी परी है? तो रिसी न परी तो और का करी बड़की जिज्जी, देखती हऊ का होता है घर में। अरे का होता है रे, तै तो एकदम लाल पियर भा है रिसी के मारा। बड़की जिज्जी, बतिया ऐसे है, ये बुढ़ंचा हरे जोनी है, जा देखा टोकरी टोकरी भरी के, तीन चार टोकरी फल फलूट राय के रखे हैं, पता ना कहाँ से मार दिया, जितना पैसा बा कुल छिया थुआ कई डार दिया बड़की जिज्जी। हम तो कहत है अगर रोकबू ना तब आगे चल के बहुते पछताबू बड़की जिज्जी, तब ना कहू कि छोटका हमका नहीं बताए रहो, यही खातिर हम बताई दिए थी। रहू कमाई तो कुल सुलगाए डारी, अब बड़ी दान के चौरा बैठी हैं, हमरे सब के मनसेधू कमाही पहिया। इनका देखा, यही तो हमेशा पूजा पाठ करत रही है, बलाए बलाए अपने सखी सहेलर कहाँ, और सबका थरिया भर भर प्रसाद देई है, काटी काट, कहूँ सेव हुए, कहूँ संतरा हुए, कहूँ जौन है अंगूर हुए। आजकल तो देखी तो मंदिरियो पर जाती है, मंदिर पर जाए जाए सबका जौन है देश के भिखारी सिखारी का दान देती हैं, दान बीन करन होई हैं ये। हम तो कहत है जिज्जी कुछ रोक लगावा, और अगर कुछ करबू ना तो जान ला कि जितना घर दुआर खेत बाड़ी है ना, एको चुरकुनाई कुछ मिले वाला नहीं ना, कुल ये बुढ़ंचा बेच बेच पूजा पाठ कई के दान कई देई है, एका समझ लिहो। हाँ? पूरा कहत है रे छोटकी, हम तो ये बात पे कहियो ध्याने नहीं देहन। हम तो सोची बूढ़ा अपन बुढ़ापी महिया का करबे करे, कौन टहल करे, काहे उनका चले अपन पूजा पाठ में लाग लटियान रहा थी, ठीक है। से कम केहू घरे जाती तो नहीं बैठे बैठे, अपन अपने घरे पूजा पाठ जौन करत ही करत ही। मुला एका तो हम कहियो सोचबे नहीं किहन। बूढ़ा कुल दान कई देती हैं, ढंड मिंड करे पर लपटियानी है घर दुआर कुल। अबे और का बड़की जिज्जी, जा देखा, 1-1 किलो घिउ वही दीप दान में भरी भरी के दूनो जून जलावत ही बुढ़न चाहिए। हमरे सबके लइके बिना घिए के दाल रोटी कुल खाई जात हैं, एक चम्मच घिउ नाई पौते खाए खातिर। अया बुढ़ंचा सीज सीज बटोर बटोर कुल पूजा पाठ में अपन फूकती हैं बैठे बैठे। देवी माई के पूजा करती हैं, इनका देवी माई लाए के कुल दे रही हैं। हाँ, लादी लादी के, ला तू पूजा पाठ के रहू, फूके तापे रहू, तो ला तुमका दे दिए थे, खा पिया अपन। अब 100 रुपया मांग लिया बुढ़ंचा से, तो इनके असर पड़ जात है इनके। हाँ, या तो कुल आगी आगी जात है, इनके नहीं रहत तो 10-5 रुपया की दे दिए हमरे सब इनका। अब पूजा पाठ करे ताई इनके बिच्छ बियान रहत है, न जानी कहाँ से, जानी कहाँ से का। हमरे सबके मनसेधू कमाए कमाए लावत है, अपन जोर बटोर कुल धरत ही। तो फूकत यहीं बैठे बैठाए, ना केहू बोले वाला है, ना केहू चाल चाले वाला है। एक जने बूढ़ा बूढ़ा तो टांग उठा के चला गए ऊपर। केहू के डर लिहाज है ये ना ने, अब के रोके छेके वाला है। दू ठी बेटवा है, कहियो बोलबे नहीं करते, निभौर काटे। ए छोटकी, ते परेशान ना हो, आज आवे रे, आज आवे दे झिनकुआ के बप्पा का, तब वही लागे हिसाब किताब कीन जाए बैठ के। तहूँ बलाई लिए तो मनसेधू आई जाइए और हमारे, तब दोनों जने बैठ के अपन कह दिया, यही लागे चले बंटवारा कराई दिए और बात होई जाए खत्म। हमें दोनों जने का आधा आधा हिस्सा मिली जाए। हाँ, नहीं तो अपन जहाँ मन का बुढ़ंचा अपन बैठ के पूजा पाठ करें, चाहे कुल दान कई दे और चाहे भीख मांगे जाए के कहूँ, हमें सबसे मतलब नहीं ना। बतावा भला, इतना महंगाई के जमाना में पता ना कहाँ से इतना घिउ दूध फराद भर है कि बैठी बैठी रोज दान करी है, दान के चौरा बैठी है बुढ़ंचा। अबे और का बड़की जिज्जी, आवा चला हमरे साथे, चला बड़े जने आई गए हैं। हाँ चल रे छोटकी चल। होई गवा डार्लिंग, लो ले जाई बैग अपने घर में रखो। आज तुम्हारा तबीयत ठीक नहीं है का? जब तुम्हारी माई के मारा हमार तबीयत ठीक रह पाए तबे तो रहे ठीक। का होई गवा? हमरे माई के वजह से तुमका का तकलीफ होई गवा भाई? अब देखा तब ड्यूटी, ड्यूटी, ड्यूटी। अरे ड्यूटी से फुर्सत लेके कब्बो घरहू देख लेवा करो। कि तुम्हार माई का करब लपटियानी है। का करती है माई हमार? जब्बे आई है तब्बे माई हमार घरहिन मा मिलत ही हमका। काव किहिन हमार माई, बतौतियो कहीं नहीं। वो तो जानी हमार माई काव करती है, हाँ। इतना दिन होई गवा, तुम्हार तो माई के ऊपर ध्यान नहीं जात, तुम्हार माई काव फूकती है, काव तापती है। सुबेरे अपन खाई लेबो, टिफिन लेके चल देबा, संझा के फिर आई जाबा अपन बैगा लेके। रहे चाहे बरी जाए, ओसे कौनो मतलब नहीं ना। अरे अब बतइबो करबो कि बुझनी बुझावे खड़ी हो? तो सुनो, बतावत है अपने माई के करतब सुनो। अब तक तो बूढ़ा अपने मनसेधू कमाई फूकी, मुला अब तोहरे सबके जितनी कमाई आवत है, कुल अपन दान पुण्य मा फूक देती है बैठे बैठे। जब्बे देखो तब्बे झोला भरी भर, झोला भरी भर बाजारे से महन्नो पूजा पाठ के सामान लेके आई हैं, देश के फल फ्रूट लेके आई हैं। सखी सहेलर का बुलाए लई हैं और बैठ के जब्बे देखा तब्बे मंदिर में पूजा करती रहत ही। अबहीं न चेतबा ना, तब बाद में कुछ मिले ना, एका जान लिहो, चेतक ताई, तब भीखे मांगत पड़े मंदिर पे बैठ के। आज तुम्हार महतारी मंदिर पे दान दे जाती है ना, वही मंदिर पे कब्बो भीख मांगत मिलबो, समझ लिहो। तुम्हारी जाति, हमका, हमरे लड़कन का, सबका भीख मांगे पड़ जाए। आए रहन है, अब बूढ़ो कमाई नहीं ना, अब तोरे सबके कमाई तुम्हार महतारी फूंक देती है बैठ के। बहुत दान के चौरा बैठी है। ये चलाना रह जाए तो घर दुआर खेत बारी जौन बचा खुचा है, कुल बेच के पूजा पाठ में अपना दान कर देंगे हवे। बहुत दाता धर्मी बनी है, दानी होई गई, दानी। बात तो तुम्हारा सही है डार्लिंग, मुला हम कइन का सकीत है। महतारी हुए उनका पूजा पाठ करे से कैसे रोकी, कैसे मिनाह करी? गांव देश सुनिहे तो का कहिए सब कि महतारी का पूजा पाठ नहीं करे देत हन ऐसे बेटवा यहाँ। ई पटीदार मा हियाँ कितनी बेइज्जती होई जाए। तो भाई पटीदार का लखत है, तुम्हारा भाई पटीदार का करिए? भियान का जब मंदिर बैठ के भीख मांगबो, तब तुम्हारा भाई पटीदार का करिए? वो कब्बो सोचो है? नहीं कुछ कह सकते, जोन करे हुए तोन कही डारो, बताए रहन है हम। जाए के अपने महतारी के रोको, ई कुल करे से। भोग कमान नहीं है, ये हमरे सबका हिस्सा है, जो फूकत यहाँ तापत यहाँ बैठ के। बता का, वो तो चार दिन का मेहमान ही है, फूक ताप के अपन गोड़ उठाए के चल देंगे ऊपर। जरा बड़े तो हमरे सब हिन का परे। लड़कन बच्चन का पढ़ाई है, लिखाई है, शादी है, ब्याह है, घर दुआर बनवावे चनवावे का परा है, सारा काम तो परा है वही। तो कहा थे जाए के ही लागे अपने माई से बात करा और भैया से बात कर लिया और जितना हमें जमीन जायदाद घर दुआर हुआ कुल का बंटवारा कर दे, सबका अपन अपन हिस्सा मिल जाए तो जोन जगह मन कहे तोन ते फूके तापे, हमसे मतलब नहीं ना। ठीक कहा थो डार्लिंग, हमहू परेशान होइ गई अपने महतारी के हरकत सनी। और का, जब भी देखो अड़ोसिन पड़ोसिन सबके गिदहरन का बलाए बलाए, कहूँ सेव हुए, कहूँ संतरा हुए, कहूँ अंगूर हुए, सबका प्रसाद बांटत फिरत ही। यान का अपने एक तिल न रहे तो केहू दे वाला इनका ना मिले, एका नहीं सोचती बुढ़ंचा। बुढ़ाए गई बुढ़ंचा हरे, मुला इनका मौत नहीं आवत है। हाँ, दुनिया के बूढ़ पुरनिया मर जात हैं जवान जिहान। ये हमरे मूड़े बैठे हैं, खपड़ाई पे माई हमार तांडव करे। मरबो नहीं करत हैं कि मर जाए, छुट्टी मिल जाए। देखो डार्लिंग, तुमका परेशान होए का जरूरत नहीं ना। आज हम भैया से बात करी थे यह बारे में हियाँ। सुनो झिनकू के बप्पा, हमार कान खोल के बात सुन लियो, समझो कि नहीं? जितना पैसा कौड़िया है, तहार माई कुल दान में उड़ाई देती है। जौन बचत खुचत है, वो परिवार में हियाँ खत्म होई जात है। अगर अबहीं चेतबो ना ना, तो फिर जान ले बाद में बहुत पछताबा। जौन छोटका है और उनका मनसेधु, जौन रुपया पैसा खेत बाड़ी कुल बचे घर दुआर, कुल आधा आधा बंटवाई लई है और घच्चा में गिरब हमरे दुई परानी, समझो? तो कहा थई कि अब यही लागे बंटवारा कराई लिया, बात खत्म होई जाए। हाँ भैया, भौजी सही कहत यहाँ, अब यही लागे बंटवारा होई जाए तबे ठीक रहे। ठीक है, फिर हमका काव करे का है, कई ले जाओ सब ही बंटवारा। जाओ मोटकी, जाओ अम्मा के बलाए के लेके आओ यही लागे। रोज रोज के आज हम झमेले खत्म कर देब ससुर कवा। जो पाकि गए हमारा सुनत सुनत, तहर माई यस की, तहर माई वस की, बंटवारा होई जाए, सब अपन फैलहरे रहत जा। हाँ, ठीक है, जा फिर बलाए के लेके आई थे। सुन माई, आज हम चाहत हई कि खेत बारी, घर दुआर, रुपया पैसा जवन कुछ है, आधा आधा सब बंटवारा होई जाए, बंटवारा होई जाए, छुट्टी मिले हमरे जीव का। ए भैया, जवन कुछ है सब तोहरे सबहिन के तो हुए, का हम कहूँ लेके जाबे? चाहे आज बंटवारा कइला और चाहे हमरे मरे के बाद बंटवारा कइला। बंटवारे चाहत है तो बंटवारा कर भैया, कइ ले जा भैया बंटवारा, माई के ना गोरत जा, तोरे सब खुश रहा, बस हम इहे चाहित है। सुन छोटका, एक घर हमार और दूसर का घर तोर हुए, और खेत जौन है, यह बाजू वाला सब हमार खेत हुए और वह बाजू वाला सब तुम्हार खेत हुए। चला आज बैंक का पैसा कुल आधा आधा बंटवारा कइ लेवा जाए। ठीक है भैया, जैसन कहो। ए पापा, ए पापा, दादी कौने घरे में रही है? दादी ताई तो घरे नहीं बचाया है। एक घर हमरे मम्मी के होई गए, एक घर बड़की मम्मी के होई गए। ये का तो सोचबे नहीं किहन, माई कहाँ रही है? सुनो थे जी, हम तो कहा थे जौन गोरू भैंसी का सरिया वाली ऊ है छानी, वही छानी में हियाँ रही है सासू अम्मा, और कहाँ रही है? जवन काम लागे हमरे सबही आपन खाब पियब बनाइ के दइ देबे सासू अम्मा का हियाँ। अब ई छानी में आपन रहिहैं, आपन सोइहैं जगिहैं। हाँ, और का? कौनो काम लागे तो हमरे सबही हइये है। सासू अम्मा बलइहैं, हमरे सब दौड़ के पहुँच जाबे सासू अम्मा के लगे। कहाँ ज्यादा दूरी है? मैं वो छोटकी मिल के आज जात है, मड़ई के साफ सफाई आपन कइ देबे। का सासू अम्मा हुआँ रहिहैं तो हमरे सबही भूल थोड़ो जाबे उनका। ये सबही वहीं से सासू अम्मा का सेवा करबे। अरे छोटकी। हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही कहत है। ठीक है, अगर अइसन बात है तो फिर ठीक है। का रे माई, तोका कौनो परेशानी तो नहीं ना? नहीं भैया, हमरे सब का, हमका कौन परेशानी होए, हमका कौनो परेशानी नहीं बेटवा। जहाँ तोरे सब कहबा हम वहीं परी रहबे अपने कोने मा हियाँ। ए दुलहिन, दुलहिनिया, अरे कौनो सुनत है रे, एक गिलास पानी दइ दे। कौनो नाय बोलत है बहिनी, मारे पियास के जीव जात बा। आज 3 दिन होइ गए, न कुछ खाए है न कुछ पिए है। अब पूजो पाठ नाय कर पावत है अपने माता रानी के। उठइन के सकती नाय, न कौने मेर पूजा पाठ करी। बेटवा पतोह हैं, सुनबे नहीं करत हैं। हे माता रानी, ऐसे निक तो हमार मौत कइ देतू। हे माता रानी, हमरे गलती क्षमा कइ दिहु भगवती। अब हमार जोर जांगर घटि गवा है, कुछ नहीं न कि हम तुम्हार पूजा पाठ कर पाई। हमार उठे के सकती नहीं न माता रानी। काकी, ए काकी। के हऊ बहिनी? का हुआ बच्चा? आज हम पूजा पाठ नहीं किहन, माता रानी के भोग वोग नहीं लगाए है बिटिया, कैसे प्रसाद उरसाद देई? अरे काकी, हम प्रसाद लेवे नहीं आई है, हेला तोहरे खातिर खाना ला है। खाना कहाँ से लाऊ है बहिनी? हम तोहका नहीं पहचान पावत है। अरे काकी, जौन मंदिरिया पर रोज जाती रहू है और जौन है प्रसाद बांटे सबका, तो वही में हमहू प्रसादवा लेत रहेन ना। मंदिरिया के लगा हमार घरा है, तो हमारे बाबू कहे कि ले जा जौन है दादी का खाना दे आओ, तब हम लेके आएन है। ए बिटिया, अब हमका नहीं लागत है कि हम पूजा पाठ कर पाउब। ए, काहे काकी, ऐसन काहे बोलत हो तुम? लियो, खाना खाई लियो और बिहान से पूजा पाठ अपना चालू कर दियो। कैसे पूजा पाठ करी बहिनी, हमरे लगे कुछ नहीं न सामान वामान, माता जी के पूजा पाठ करती, कैसे पूजा पाठ करबे? अरे ऐसे नहीं बोला जाता काकी, तुम खाना तो खाओ, तुम्हारे पास सब सामान हो जाए और कल से पूजा पाठ अपन कियो, तब लाए के हमहू के प्रसाद बांटो। अच्छा ठीक है बहिनी, लावा खाए ले, आज 4 दिन होइ गए, भूख से एकदम जियरा अकुलात है बहिनी, कुछ एको दाना मुँह में नहीं गया है हमरे, कुल हिम्मत ही खत्म होइ गए, उठे के सकती नहीं ना हमरे। काकी खाओ। नम, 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 नम। बहुत स्वादिष्ट खावा बाटे भाई, मेहरारू के हाथ में तो जादू आहे, जादू। नम, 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 नम। अब हम अब खाबो, अब खाई हैं, अब सोई जाई। हाँ, भी नहीं, अपन कुछ इंतजाम उंतजाम करो, माता रानी का पूजा पाठ कर दी। जय माता रानी की। हमरे लड़के बच्चा से जौन गलती भई हुए, तौन क्षमा की भगवती। आज से हम तहार फिर पूजा पाठ अपन चालू कर दीन है। अरे बहिरा बहिनी, कुल लड़कवन का बलाई लावे के रहा प्रसाद वरसाद ले खातिर, फिर अकेले चली आए। अरे बनवारी के माई, अब्बे बलाए है लड़कवन का, कहे चला दादी तू बैठा, अब्बे हमरे सब वहीं आवत है प्रसाद लिए। अच्छा तब चला ठीक है बहिनी। अरे मोरी दैया, ई का होई गवा? ई बुढ़िया के लगिया तो फिर से फल फरूटे आए के गजा है, गजो गज होई गवा है। हमरे सबही तो कुछ दियबे नहीं भवा, फिर कहाँ से बुढ़िया पूजा पाठ करे पलटियानी है? तो काम करी, जाई छोटकी का बलाए लाई, और देखाई दे छोटकी का, ये बुढ़ंचा कहूँ डोले, फिर उठाए ले जाई कुल सामान, तब देखी बूढ़ा कैसे पूजा पाठ करत ही आपन। हाँ, नहीं तो। अरे छोटकी रुकी जाए, बूढ़े का कहूँ डोले दे, फिर उठाए ले चली कुल सामान इनके। तो बहिनी कुल लड़के अपने आए हुई दुआर, कुल का प्रसादवा बांट दे। हाँ, चला बनवारी के माई। आही रे मोरी मैया, ई कहाँ से बुढ़िया इतना कुल सामान लेके आइस है? कहूँ से चोराई चोराई तो नहीं? चाहे जवन की हमार छोटकी, चल उठाए ले, ले चला जाए कुल। हाँ, घरे बैठ के खावा जाए। अच्छा, हरे बहुत दानवीर बनिया है। तो कुल लेके जल्दी जल्दी घरे में धई ले, ना तो बुढ़िया आई जाए। मम्मी, मम्मी, का होई गे मम्मी? मम्मी, का होई गे मम्मी? बोला ए मम्मी, बोला। ए बड़की मम्मी, तू बोला, का होई गे तोरे सबहिन का? का होई गे रे मोटकी? का होई गे तोहने का? हाँ? ए पापा, हमका लागत है मम्मी बोल नहीं पावतिया। देखो ना, दोनों मम्मी कैसे होई गई। गई रही दादी खिया से सामान चोरावे। देखा, ये चोरी कई के लावत रही, तब से ऐसे होई गई, ना बोलती है, ना कुछ करती है। अरे, ई का होई गे दुलहिनियन का? का होई गे दुलहिन? ए ए दादी, तहार कुल सामान चुराए के मम्मी और चाची लावत रही है। देखो ना हमरे मम्मी का का होई गवा दादी, ठीक कर दो हमरे मम्मी का। हे माता रानी, इन्हें अज्ञान है भगवती, क्षमा कइ दा माता रानी, जौन गलती के हुए क्षमा कइ दे, इतना बड़ा दंड न दे हे माता रानी, सब हमार लड़िका बच्चा हुए, इतना तहार पूजा पाठ भक्ति करी थे, हमरे भक्ति के कुछ तो फल द्या माता रानी, आज तक तुमसे कुछ नहीं मांगे, बस एक बार हमरे पतोहन का ठीक कइ दा। तुम मेरी परम भक्त हो। जब तुम भूख प्यास से तड़प रही थी तो सारा सामान मैंने ही तुम्हारे लिए भेजा था। तुम्हारे बहुओं को उनके करनी का फल मैंने ही दिया है। उन्होंने तुम्हारा पूरा सामान चुराने की बहुत भारी गलती की है। जैसा उन्होंने किया है वैसा फल उनको मिला है। हे माता रानी, हमका माफ कइ दा। अपने पतोहन के तरफ से हम आपसे माफी मांगत हई। हमरे बहुरियन का ठीक कइ दा माता रानी, वरना इनके लड़कन बच्चन परिवार का के देखे वाला है? ठीक है, अगर ऐसा है तो मैं ठीक कर दूंगी। तुम मेरी बहुत सच्ची और बहुत परम भक्त हो, लेकिन अगर इन्होंने दोबारा से गलती की तो मैं इन्हें कभी क्षमा नहीं करूंगी। इनके कर्म इतने बुरे हैं कि इन्हें इसी हाल में रहना चाहिए। नाही भगवती, ऐसन न करा, ऐसन अनर्थ न करा माता रानी। इतना दिन से तहार पूजा पाठ करत है, कुछ तो असर दिखावा भगवती। अगर इन्होंने दोबारा से तुम्हें सताने की कोशिश की तो मैं इनकी इससे भी गई गुजरी हालत कर दूंगी। ए सासू अम्मा, हमरे गलती के ताई क्षमा कर दे, हमरे सबहिन से बहुत भारी भूल होई गए। अब से कब्बो ऐसे गलती ना होए सासू अम्मा, एक बेरी माफ कर दे सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, हमका तो समझ में नहीं आवत है कि कौने मुँह से हम माफी मांगी। माफ कर दे सासू अम्मा, आज से हमरे सबही मिलजुल के रहा जाए, माता रानी के पूजा पाठ कीन जाए। अरे कौनो बात नहीं ना बहुरिया, लड़कन बच्चन से तो गलती होत है, आखिर बूढ़ बुजुर्ग थोड़ो गलती करत है ना। कहा गलती होई गए, अब तोहरे सबही क्षमा मांग लीत गए, होई गए।